मालिक यार, जानता यार, बाल बच्चा यार, जानता यार, भूखे मर जाइए यार, ऑर्डर ना कैंसिल। हाँ, तो संझा खाना लेके चला जाया, बना रहे ना। ए, मालिक। वीडियो ना बना, मारब कलछुल भाग, बता देते हैं भाई हम। समझे ना? फोटो कैसे बने रहे? तू कहाँ चलू रमकल्लक बिटिया? तोहरे महतारी के नाम तारा ना करा, ठीक बा? अरे तारा नाई नाम है, रमकल्ला नाम है। भुल्लन, ए भुल्लन। हाँ। अरे यार, ऑर्डरवा में जौन खनवा बनवे का है। कौन ऑर्डर यार? अरे यार, जौन ऑर्डरवा ले है, हियाँ सोवे बैठा है तू। अरे यार कक्का, ऑर्डर से ज्यादा 30,000 के ऑर्डर है आज के। अच्छा, कौने ख्वाब में चुरत है? जल्दी चला। अरे जल्दी का चला बे यार, रात भर मच्छर काटे हैं यार, तू कहा था जल्दी चला, साइकिल निकाला। साइकिल निकाला। अरे हम कहा था खोल दे गेटवा। अच्छा ये बताओ हो। का? ई सबेर होइए, कैसे आज बहरवा सोवत है तू? का बताई काका यार, मेहरारू यार मार के यार बहरे कइ दे बा यार। अच्छा। हाँ यार। ई गतिया है? यही गतिया है, मोबाइल सोबाइल छोड़ ले बा, पेटी बंद कइ दे बा। भले करे, हाँ, चला पहले उठा। साइकिल तू ही चलाओगे। हाँ, बस चला, हम ही चलाओ कहीं। चल। ठीक से बैठा। हाँ यार। केस भौजी, अरे बोट ढोवत गया, भैया कहाँ? भैया के बात जिन करा, ठीक बा? काहे बिना? मूड खराब बा बहुत हमार। केथा मुड़वा खराब है भैया का? उनसे रोज झगड़े होत बे हमार 3 दिन से। काहे बिना? कुछ पता नहीं सना रहा उनके घरे, ऑर्डर पे ऑर्डर ले रही है, घरो कुछ काम करे के चाहिए उनका। अच्छा, ऑर्डर गा है ये बिना? अब पता ना ऑर्डर गा बाटेन कि न कहाँ गा बाटेन। हाँ, तो पैसो कमाइए, तुहन के देइए का, हमका दे दिए? बहुत रुपया गढ़ा देत बाटेन हमका की। अच्छा, एके का करबू? छान देखत बाटे, चुअत है, वो छाउबे। अच्छा, ई कतो चोराइ के ना लावत गया? तो कम चट्टिन लागत ही। पता ना तोहरे कहाँ बोई रही खेतवा, बोई ना रही। दूसरे के मांगे है, पीटे ही। अच्छा, पीट के लेके आवत है। मांगबो भाई, चार गारी पाए है, कहीं मोल के देब हम, उधार ना पिटाऊ। का करबू एके? अरे यार, कहता बताए, छान छवावे के बाद दिमाग पागल बना देत है हमार। तो छान सरपते छाई है के रहरी से? तोके कोनो काम वाम ना बा का? ना, हमका ये बतला में अच्छा लागत। तो चला जा सीधे, ठीक बा? नहीं तो उठा बोझ ना, तोर मुड़ पटकिन देबियो जान ला। पकावे आई के बाटे, का ते छान छावा जा, का करबू, का करबू? कहो काका। हाँ? तो यार दूसर हलवाई बुक कइले हैं हो। अरे तोहरे चलता ना और सोवा खटिया तू। अरे खटिया पे का तू भुइँ में सोवत है का यार? वैसे बतिये करता है तू। कौन बात हम करता है? तू ही जौन आटे सब करत है यार। हम कही तो जौन आटे संझक संझक पी लेबे, सो जाबे, सुबेरे उठे होशे हवास न रहे। अरे तो यार कहती फोन मोबाइल तोहरे हाथ है, तू जो ना डील नहीं कर सकता? अरे डील उल सब कर रहे हैं यार, आवा चलत बताई पहले मालिक के लगे। चला। 71, 72, 73, 74 और 26 खटिया हो। ओ भैया आवत ये ठेलियस ना। चला ठीक है, अब एको खटिया टूट न रहा चाहिए, बताए देते, नहीं दिहाड़ी काट लेब हम। अरे यार भैया, एका मालिक का कहबे कि हमका कहबे? हम तो लेबर है, हमारी दिहाड़ी काहे कटबे? अरे गिनावत तू ही ना आए बाटे। अरे भैया, हमारा फर्ज आता है, जानता, अगर एका न करे तो मालिक डंडा करिए, अगर न करी तो जो ना तू। चला ठीक है, सब जल्दी लगा दे हलवा के लगे यार, घाम आज खाना वाना बनाओगा है। अरे भैया, सब लाग गया, परेशान ना हो, पहले भाई डोंगा 30 ठे है। 30 ठे का गिनावत है? अरे यार, इतना टाइम ना है ना, कहती कहा था जल्दी काम कैले, कहती कहा था गिनावत सब। हेराई जी, हमरो गारंटी न रहे फिर। अच्छा, गिनाए देते फिर। देखा, 10 ठे, एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, 12 ठे ही होई गए। हाँ। अब अबे आवत है। तो का करे भाई, जोड़ा दिन हबे ते? अरे, लिखा है पर्चो में ना। पर्चो में लिखा है, तबे आए ना, तब जोड़ लेता है तू। कहो, ए मालिक। हाँ। ये बतावा, का करे हलवाई दूसरे कई दे है यार तू? हलवाई? हाँ। अरे यार, तोहे लगे फोन लगाओ तो 4 दिन से बंद रहा, हम का करी, कई दिन डेर लागत रहा, आवा कि नहीं आवा ही। अरे यार, तोहार काम हो से मतलब रहा ने, मोबाइल यार, मेहरारू हमार छोड़ के पेटी में बंद कर दी रही, कैसे फोन लागे? अब ओसी हमसे ना मतलब यार, तोका लखत थोड़ी रहा हम। हाँ, तो हमार 30,000 दे यार, इस तरह थोड़ी होता है, आज हम ऑर्डर थोड़ी पाओ, का हो काका? और का? कैसा 30,000 दी? 30,000 का ऑर्डर रहन है। ले आ भाई 30,000। तो अरे फोन बंद करे रहा, 30,000 तो वो दी। अरे फोन मान ला बंद रहन है, तोका ई समझे के चाही कि अगला आए, अगर बयाना दे यार हम आई, आप एक काम करी। हमका का पता, फोन बंद है, हम सोचे भाग गया भाई। ए मालिक, ऐसे करा, आप बयाना वापस ले चला, सामान गिना। हाँ, बयाना। ए, हमर सुना, के है तू? अरे हम टेंट वाले ही यार, कहाँ कहाँ टेंट लागे, तू पूछ, बतावे चल के, अबहीं लेट होए, बतावा ता। टेंट वाले है, तो हमार बयाना काहे वापस करावता? तो आई दोंगी दोंगा रहे ना भाई, बता देत कहीं फोन। ए, मो सुना, अबहीं कैंचा क मार मारब, बेलचा पकड़ा भुलाई जाबे। काका? का कहा था? अरे तो वह कहा था जौन सुना था तू, कैंचा क मार मारब, बेलचा पकड़ा भुलाई जाबे। ले जा। ए, हमर सुना, ज्यादा अंगिरा ना, तोहरे बेलचा भाई हम जाए के मुँह ना बता। अच्छा, तू जा यार हियाँ से, चला अपन काम कर। अरे ऐसे कैसे चला जाए यार, ऑर्डर दे या बयाना दे, समझे कि ना? कंप्लेन कर दे जाए तोरे नाम। हाँ, तो हम बता दे, बयाना मा वापस कराए। बयाना काहे को वापस होए? हम तो तोरे मौके के दिन आए ही, का करे दूसरे के कैले है यार? हाँ, कह लेवे के रे, फोन बंद रहे यार। अरे हमर सुना, जौन देखत है जाए ना, वो भुज भुज हलवाई ना। हाँ। ये पता है नमक तेज कइ देई है तोरे खाना मा। हाँ। खाना एको परसेंट सही रहे ना, अबे वो कहत ही हमका दई दे ऑर्डर। तू रहे दे, हम नींबू गरवाई दे। अरे भैया, वो कहावत ना कही के है, अपने पतरी भात सबका नीक लागत, उहे आटे। यार हम कहत है तू टेंट वाले लेबर है, लेबर की तरह रहा, मालिक बने के कोशिश ना करा। हम मालिक बनतो ना है ना, हमका हमारा काम करे दे भैया। और तो और। हाँ। भैया भौजी ना बीच में बोला ना, बता दे। का हुआ बताऊ बे? यार काहे धक्का देता? का बताओ फिर? ई बतावा। हाँ। कै पैकेट रसगुल्ला लिखवाया? 50। 50? हाँ। 50 का मतलब आ 10 रुपये पीस ओमा जोड़ ले, मतलब 10 रुपया निकरे एक पैकेट में, कितना होए? 500 रुपया। हाँ। 500 रुपया वो हूल देता है तोहरे। तो वो तो तुहू रहते हूल देते हैं। अरे हम ई सब ना करी हमसे। हम सबे घरे लग जाए दे, हाँ। दे दी घरे वाले का। समझा? चला, एक हलवाई दूसरे हलवाई की बुराई करबे करे, करबे हमको अच्छी तरह से पता है। हाँ। चला, ये हम कहा था, दोंगी दोंगा भाई साहब, फेंक फाक के बता देते हैं, अपना तो ना कहा था। यार, ये बतावा, इनका कमी निकाल दी? हाँ, निकाल के तू दिखाओ, दिखाओ ना, निकाल के दिखाओ तू। अरे यार, देखा, टुटही कुर्सी भेज देंगे। हाँ। जहाँ लंबा ऑर्डर रहे, टुटही कुर्सी भेज देहन। हाँ। हैं? और ऊपर से गिना देहन का, अब हम, आवा, आवा, हेमुर आवा। ए, हमा तू जान पउबे कौन टूट गया बीच में कुर्सी? अब हमसे का मतलब, पहले ही ये टूट होगा। ए, 500 रुपया लइ लेइहैं जात की, समझा? एक कुर्सी टूट रहे तो। अबे तू हमहू ना जानते हैं। का? हमरे घरे में दू ठे खुद टूटे, बदल ले। का कहा था? तो ना यार, तू बताओ जयमाल के भैया कहाँ लागे, हाँ, चला, हम चली तो लगवा। यार मालिक यार, जानता यार, बाल बच्चा यार, जानता यार, भूखे मर जाइए यार, ऑर्डर ना कैंसिल। हाँ, तो संझा खाना लेके चला जाए, बना रहे ना। तो हाँ। ए, मालिक। झगड़ा न करा, ए, जा दूसरा दुआर देखा पहले। नहीं तो अकेला ही नहीं, तोहका बताई था हम। का बताबू, मार दे तो सम्मा फूट जाए। पीछे हटा, जा दूसरा दुआर देखा, चला यार तू। का दूसरा दुआर देखा? देखी। अरे, ये काम ना है, अब हलवाई हो आ चुका है। एक बात बताई काका। हाँ। बोला 15-20 ठे लौंडा बोला, बताई आज इनका भाई हमने होता एकदम जान ला सही कह दे भाई। बुला लेते हो, जा। मालिक परेशान ना हो, वो आवत है टेंट के बर्तन माजे बिना। बुला ले, 800 रुपये मिले। कितना मिले? 800। 800। पहले सुन, पहले सुन, ए, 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 हम तो कहते यार, सब एक काम कर देना। हाँ। अब आया तो रुकिन जा, तू सब हम कहते बर्तन वर्तन धोए दे है, खाना उना परसवाए ले है। पतरी सतरी बहावे वाला मनई मिले ना, इन्हें अडरो कडरो हो गया इनके सबके। हाँ? हाँ? सही है काका? मालिक। हाँ, एकदम सही जाता है। इनका समझाई लिया, बताई देता ही। हम कहते यार, आया वेटर ना मिला, तुम्हें तुझे काम कर लेना। अरे हम हलवाई है, वेटरगिरी करब हियाँ। अरे यार, के हियाँ हाँ, के जानता है तू हलवाई, के जाने? चीज ना। इस तरह ना मन बा, भाई, तो शाम का ही बताई। बोला तू, बता चला काका, चला, हमारे शाम का ही बताई, इनका आज हम बारात सही कही। जा बताया यार, आओ चला दो दिखाई यार। कहो, ऑर्डर करे आया है का? नहीं, तू का हियाँ नेवता खाया आया का? अरे यार, नहीं, हम टेंट के ऑर्डर करे आई बा, गरमा ना। हाँ, फिर सही से बोला, समझे? सही से बोलते हैं, एक चीज और। हाँ। जो उ भुइम तार फैला है ना हुआ, हाँ। ओकर देखे रहे ढंग से, ओकर सही कह दे। अगर जो ना हमरे करंट मारिस, ठिकाए ना, काहे बार बार हम इनके जाए आवे का है। तो ओका कौन जरूरत या ओकी आवे जाए क्या? आ तू आपे कमी ना देखा था, बार बार वह लेबर, वह बाल्टी लेके कतौ, मतलब कि हेरान है कि मग्गा हेरवाए यहाँ, ये सब करे रहा था सब केहू। अरे यार भैया, सामान पूरा ना लाया, अब घर मालिक वैसे चढ़ लेंगे ऊपर, पैसे ना देंगे, अटकाए देंगे। ओका हम ना जानी, समझे? हमका ना बता, हमका आपे काम करे, तू आपे काम करा, समझे? हाँ तो ठीक है, गरमा ना, आपे बांध ला रॉड साड। और वहाँ टेप मार दे, ज्यादा बोला ना। हाँ तो ठीक है। हाँ। तू कहाँ चलू रमकल्ला क बिटिया? तोहरे महतारी के नाम तारा ना करा, ठीक बा? अरे तारा नाई नाम है, रमकल्ला नाम है। उधर हम जानत है रमकल्ला नाम बा। हाँ, कहाँ जाती है हम? जाते अरहर पीटे हुए लावे, तोरे नाम का घूमे के ना बा, ठीक बा? अरे तू हमका घूमे कहतिया, गए रहे ऑर्डर, हाँ, ऑर्डर होइ गया कैंसिल, और तोहरी वजह से सब भा बाटे। मोबाइल हमार तार के पेटी में धई दे बाटू ना। तो का करी, ओकर एक आदमी लोहा लेके खून डाउब, इहो जान ला। तोहू के खून डाउब, बताइ देत ही। तू हाथ लगाई तो देखा तो हम बताई फिर। हाँ, हाथ लगा दी, चली रमकल्ला दौड़त चली आवा। रमकल्ला का करे आई है, उनके बिटिया काफी बा तोरे खातिर, ठीक बा? अरे जा, ज्यादा टी टी ना करा। ज्यादा टी टी ना करा कह के। का मालिक? हमारा रसगुल्ला में लस्सी हिल गया है। खाना वाना होइ गया सबके कि नहीं? सब एक सब हो गया, सब ओराई गया, लास्ट अटाई। ओराई गया है। इनका देखा। हिल गया रसगुल्ला में रसी। ये रसगुल्ला मालिक है। वीडियो ना बना, मारब कलछुल भाग, बता देते हैं भाई हम। समझे ना? फोटो कैसे भेजे रहे? यार, कटी रोटी पाई यार। एगो सेल्फी ले भी नहीं रखे। भाई यार, सेल्फी।